गर्मी लागत रहत दिन रात, का भा? अरे तो गर्मी लागत रहत, हम ना रहे हैं, हम ना लाई पंखा खरीद के? लाए होते फिर चला रहा ना। हाँ, मतलब तू देता दानी होइ गया? अरे हे कल्लू भाई, इतना ना बमका, ठीक है? हियाँ इलेक्शन समय आई है ना, चोरी चोरी देखी दारू, मुर्गा, गांजा ले लेबे सब। अब मान लो का बती हमार भाई तोहरे मेहरारू पंखा दे दे यार, तो बड़ा हियाँ बमचा खड़ी कइ दे यार। हैं? मतलब तू बड़का ज्ञानी बन गई बाटू, खरीदे के ना जो है एको रुपया तोहरे, बाटे भी ना बताओ तो क्या इस तरह उस तरह। कहते बेटवा खिरमिंजी और क्या है? का है बाबू? सोचत रहे लाइक फोटो खिंचाई। ये ले लिया। ऐसी कौनो चीज पूछा तो उल्टा सीधा जवाब देबे। ए, उल्टा सीधा जवाब तू देता कि हम देता ही? हाँ, हम देता ही। तू खाता, हम ना खा सके? साले नहीं के तोसी तोहरे मेहरारू से हमार जू बियाह गया है। के बियाह गया बाबू? साले नहीं के जू बियाह गया है, के बियाह नहीं गया है। ये सौरा उल्टा सीधा बोला तू। पूछा था और होत खाए ली, तब तो बताओ नहीं का होए। अरे तो पता करे के होए अंदर ना, ऐसे पूछा करे तुरंते खिरमिंजी हो तो हमहू मगाओ खाई लेई। आ तू है तो पूछा था ही खिरमिंजी और क्या है? देखत ही। देखत है, लेके आवा हो तो। ए, सुन किया है? का बाटे? खिरमिंजी है का? आहे तो का होए? अरे बाबू मांगत आ, उनका दे दे खाए बिना। जा उनका बताए दा, है, है ना, समझे के ना, उनका चार हाथ तक जीभ जौन बढ़ी रहत है। हमरे बिना नवे रहे। लाए लाए सब जनी घरे में खात रहबू, मजाल है को फाके में मिल जाए। सबसे बड़ा नालायक हमरे ही जौन लौंडवा है, ससुर के नाती, मेहर गुलाम्मा है एकदम, जौन मेहर कहे उहे करे ही। के या मेहर गुलाम्मा है? पगला नहीं है का? मेहर गुलाम्मा ना कहता, पूछा था बाबू, आमे के गुरम्मा है का? आमे के गुरम्मा ना कहते, तोहिन के कहते हैं मेहर गुलाम्मा बाटू, साले नालायक। कौन गुलामी करत हा बाबू मेहरारू, जौन मेहर गुलाम्मा कहत हा तू? अरे अबे देखे ना, खिरमिंजी खात रहन, हमरन मिले ना ना। अरे हम कहते एक के फांकी रही खाए लेन, चुगत का करी जाई, हम मांग के लाई क्यों खिया का? हाँ, कैसे एक के फांकी रही? अरे यार बाबू, तू यही खिरमिंजी भी इतना गोहार काहे लगा दे यार? खिरमिंजी ना है, जौन चीज लावत है बजरिया से, को मिला हमका खाए क्या? ये उपवास करी थी हम बैठे बैठे। का करबा बुढ़ाई दांव, तू आम, खिरबिंजी, खरबूजा खाबे? नहीं, तोहिन खाबू, तोहिन मोटा जाना थू। और कबो खाया खिरबिंजी, खरबूजा कि हमरे सबके राज में खाबे? एक काम करा, बाबू के ले आवा, हमें एक चटनी दे दे, सतुआ दे दे। ठीक है, खुश रहा? खुश सही, अपना सब जनी पूरी छान के खा, हम खाई सतुआ। तो का खाबे बथुआ? बहुत तो कम बोला ना भाई, छाड़ दे तो कम बता देता ही। ले आवा सान पोक दे दे अपने बाबू खाए, समझक ना हम ना लाग दे। बाबू, खिरबिंजी खाबे? ई का भाई, का भाई? कहाँ रही बतावा? ई तो अंदरवा रहा बाबू। ये तो कहत रहे चुप के बाटे तू जनी। अरे बिलार जुठा रहे आई। साले बिलार जुठा रहे, बिलार। मतलब हम बुढ़ाए गए तो हमका उल्लू बनावत है? का बाबू, तो ना देवइया रहन का? कहीं हमरी दांत चुप दबाया जौन खड़ी बाटे इतनी घुघुट्टा काढ़े। गदेला बिना धरे रहे, तू बुढ़ाई दांत छठियाता, खिरबिंजी बिना ज्यादा होत है अब। का? आइए हमारा हम रखे। अरे यार, खिरबिंजी धरा हमके कहे गर्मी है, बबुओ खा ले यार, नहीं तो पानी की कमी हुई है तो। कबो तू खरीद के लायक दे बाबू खिरबिंजी? मतलब तू खरीद के लायक देबे न करबू बाबू का? अरे दिन जात है, कात फांकी दिन जात, तू सब उठाए लाया खिरबिंजिन पूरा। दे दे भैया, दे दे, अबे ना घान होइए। नहीं है ना ले, फांकी खाए ला नहीं, गाँव घरे घरे जाबे, कहबे हमका खिरबिंजिन खाए के नहीं मिली। अरे तू ले जा, हमका खाए को हम मंगाए ले, ठीक है ने? हाँ तो मंगाए ला, फिर का चरचराता है ढेर की। तो भाई घरे, का? जब बताओ बचपन में छोट छोट रहे, बाबू अब पेट काट के खवाएन तो का मेहरारू आई है, तू बाबू खवाएन ना सकता है? करे का लखा था? ये लखा था बाबू, तू पेट काट के खियाया हमका? हैं? पेट खुदे निकला है इनका इतना। अरे यार। ससुर के नाती, पेट हमारा देखत गया तू, पेट? नहीं भूखे सोई हम। ऊ पेट काट के ना कहत ही। हाँ। मेहनत करेन बहुत। नहीं, बिना मेहनते के इतना बड़ा बड़ा हो गया सब जने। अरे यार, इस दादा के पैसे से बाबू उड़त रहे हैं, ठीक है? आ तू केकरे पैसे उड़त है फिर? ए मेहरारू के पैसे से उड़त है ना, ससुरारी लाला इनका देत गया है ना, खवावत गया है। अरे दादा जौन धरे हैं, नुको मो ऐश करते ही। ऐसे ना तो एक दिन भीख मांगबू, ऐसा और रहे तो मेहरारू कहा करबे तो। चुप रह बाबू। काहे भगा बाटे, रुका तोका हम बताई। जा भाग के, लौट के अउबे तो घरहिन। आवा तो तोका हम बताई फिर। ओ ए, काहे भागत है यार? असल में यार, तोहरे भौजी उन्हीं खदेरे हैं। अरे यार, इतना दुपहरी है, तोहका भौजी खेदे के चाही, अब भौजी तोहका खुदे खेदे हैं। अरे यार भाई, बात पूरा समझा तो मजा ल्या, समझत है कि नहीं? का भा? असल में यार, एक खिरान हमरे पंखा। हाँ। अउ सार जौन आटे धीरे धीरे चुरुर चुरुर कई चलत रहन है। तो? तो हम कहे, "ऐसी तो गर्मी जाए ना।" हाँ। लावा एक फेस टू फेस लगाए दी, के जान तेज चले। अच्छा। फेस टू फेस लगाए, चला तो बहादुर एकदम, लेकिन भुच्च होई गवा। अच्छा, अब हम समझे, भौजी गर्मी से बुच्च होई गई, वो तो खेद ली फिर। देखा, मजाक न करो यार। यह सही मौका है भौजी के दिल में जगह बनावे के। का भौजी, गर्मी लागत है का? बेना हाँकत है? बेना न हाँकी तो का करी, बतावा? अरे, तो हमका पेड़वा पकड़ हिलाई दे, एकदम आन्ही आई जाए तेज। ज्यादा ना बोली ना बोला, बता देते, ठीक बा? गुस्सा ऐसे लाग बा। अरे, का भा बतौबू? एक ही हमरे घरे में पंखा रहा, जुगुर जुगुर चलत रहा, एक जने हमरे लायक जौन बाटेन, फेस टू फेस जोड़ देन, जौन रहा उहो लाइके निपुरी गए। अरे, तो गुस्सात का है इतना, हमका नया लइ ले। पैसवा कहाँ बा जौन नया लइ ली? ए, पैसे ना तोरे पास? कहाँ बा पैसा? कमाए धमाए जाबे ना करतेन। गुस्सात ना हो, देख बात भाई कहा कही। हाँ, बतावा। जौन पंखो हम लगाई, कहा दे दी तोहका, गर्मी में चलावा, ठंडी में हमका दे दू। आय? तोरे घर वाले बिगड़िहैं ना? अरे भौजी, चोराए के देब ना, तू केहू से बताऊ ना हम बताऊ। ठीक बा भैया, जा ले आवा, गर्मी बहुत तेज पड़त बा। लावत है, तू टेंशन नहीं ले। ठीक बा। अरे हे। हाँ बाबू। काहे पंखा लइ जाता है वो पिछवारे की? अरे बाबू, जात रहे सरियों लगावे, भैंसी गर्मी लागत होई ना। भैंसी गर्मी लागत क्या है? हाँ। अच्छा, लाई जा, लाई जा, लाई जा, लाई जा, लगाओ। हाँ ना, ले भौजी पंखा, ई बहुत तेज चलत है, ऐसी गर्मी तनको न लागे, लगा लेबू। अच्छा, ई भौजी पंखा देत हा चोरी चोरी, आय? ठीक बा भैया, बहुत तेज चले वाला चाहबो करे, काहे से गर्मी बहुत ज्यादा पड़त बा। नाहीं, टेंशन जिन ले, हम सब यही जान दिए है। हाँ। हाँ, और कौनो काम हो त बतावा करा। चला ठीक बा, कौनो जरूरत पड़े फिर बतउबे। ठीक है, लइ जा लगाइ ले। ठीक बा। चली लगाइ दी घर में। नहीं रहा, हम लगा लेब। अरे चला लगाइ दे। अरे दइ देहे बाटे, ये इतना बहुत बड़ा एहसान कइ देहे बाटे। हाँ, जान ला गर्मी में एकदम पाक ही जात रहे हम। चला ठीक है, चल दे भौजी, हाँ? ठीक बा। वाह, बहुत तेज गर्मी पड़ती है। तोहका ना गरमत उरमत है? गरमत है। पंखो बहुत गरम गरम हवा देत बा। अरे, जब गर्मी है, गरम हवा ना दे पंखा, का भाई ठंडी हवा दे? अच्छा, सोचा भाई, पानी भरा हो, ठंडा ठंडा, ओमन नहाए में बहुत मजा आवत ना। हाँ, लेकिन जब बारिश होता है ना, तो कहाँ से नहाए मजा आए? तो चला, एक आध दिन स्विमिंग पूल लिया के चला, चला नहाए आई। मोटका नहीं की, जैसे न भैंसिया यहाँ परेशान रहती गड़हिया में नहाए बिना, वैसे तू परेशान बारू हुआँ स्विमिंग पूल नहाए बिना। मतलब हम भैंस ही? चली बाटू। अरे परेशान तो बाटू नहाए बिना, इतना घाम है, देखत या जाबू स्विमिंग पूल नहाए हुआ। हाँ, तो घरा ओरा बन गया है, बुढ़ऊ कह दा चार चक्का निकलवाए ले ना। तो उसी का होए? वही चले होए, फिर घमवा ना लागे। जा तुहिन कह दे। हमसे ढंग से बोलबे ना करतन, तू कहबे त निकलवाए लेइहैं। अच्छा, मतलब हम चली गावत ही हुआँ मार खाई हैं? अरे अब रिटायर भा हैं, जौन रखे हैं पैसो निकलवाए दें, का करिहैं धरे धरे पैसवा ओका। चला ठीक है, बात करते ही, का पता लाइन दे। हाँ। कहो कल्लू, तू इतना गिर गया है कि पंखा ना खरीद सकता अपने मेहरारू बिना? अबे साले, पंखा रहा नहीं। अबे आजे जलबे भा हमहिन से। अच्छा, जल गया है, तब तो मुन्ना खरीद खरीद देता है यहाँ तोरे मेहरारू पंखा। का कहता, मुन्ना हमरे मेहरारू पंखा देता है? और का? अरे यार, तू कैसे बात करता, ऐसा हो ही नहीं सकत। अरे यार, हम अपने आँखी से देखे, चोराए चोराए जात रहेन और तोहरे मेहरारू के देहेन। रुका तो फिर इनका हम बताइत है अबहीं। जा। का बाबू, मुड़िया में जुई पड़ गया है का? नाहीं बेटवा, गर्मी से थोड़ा खजुआत है। अच्छा बाबू, ले पानी पी ले, एकदम ठंडा है। कहत है बाबू, घरो बन गया है अपन। हाँ, बन तो गा है। हाँ, दुअरवा है बड़वार। त का हमका देखात ना, ना बड़वार दुअरवा है? हाँ, तो एक चीज की कमी महसूस होता है घरे। कैसा के? चार चक्का आ गया, जान ला घर में चार चाँद लाग गया बाबू। अरे तो जाए के ले ले ना। हमहू सोचत है पैसो दे दे, ले ले, 15 लाख लागे बाबू। 15 लाख? हाँ। कौन गड़िया लेता है? हुंडई। गुंडई? गुंडई नहीं बाबू, हुंडई। हुंडई? हाँ, नहीं, हुन ना डई। हाँ। हुंडई। हुंडई? हाँ। चला ठीक है। सही रहे ना बाबू? हाँ, सही रहे, ले ले। लावा दे पैसवा। अच्छा बेटवा, पैसवा तोका चेक में चाही, कैश में? बाबू, चेक दे दे, का मतलब है, तुरंत ले जाए, दे दे, गाड़ी आई जाए घचा से घरे अपने। चला ठीक है, बैठा रहा, हम लेके आवत ही। अब हमरो गाड़ी आइए। आवा, आवा, ले जा। चक्का दे दी, भजा लू, ले लू चार चक्का। ससुर के नाती, कहा करिए मेहरारू चार चक्का हमसे मांगत यहाँ। आवा लौट घरे तो हम बताउब, नालायक। का बा, पैसा देख, हम आनेन बाबू गड़िया बिना। यार खाजा एस मुँह लेहे बाटू ना, मारब तो मुँह तोड़िए, हम बता देते ही। काहे के मारबे? ऐसे बताए दा, ना दइहे का बिगड़त हन न सहीन। चलिए, हमन के अगुवाई दे, उ आगे होइ जाएगा, ओथी बेल्टे बेल्ट हमका देहे हैं। मारेन है? ई बतावा मुन्ना, तोहका पंखा लाइक देहन का? नाही मुन्ना, हमका पंखा उंखा ना देन, हम अपने नैहरे से मंगाए हैं। तू झूठ बोलत यह, सही सही बताए दू, मुन्ने देहन पंखा ना? हाँ, दे हइये बाड़न, जब तोरे दम ना रहे खरीदे के, ले भइये दूसरे से। रुका तब इनका हम बताई थे। कहो मुन्ना, मुन्ना, ओ रामधर काका, आई कहाँ सब बिलाई गया, यहाँ देखात नाई बाटन क्यों? हमका ती कौन जरूरती बन के कि आवे इनका तोहका? का हो कल्लू? कहो, पैसा वाला है त मतलब कुछ भी करबे तू? ए, कुछ भी का मतलब यार, हम का करता ही हो? ई बताओ, ई पंखा तोहार आ? ई तो पंखो अपने लागत है ना? हाँ, अपने तो लागत है। हाँ, तो ई हमरे घरे कैसे गवा? अरे, तो यह मौजी पूछे, तोरे घरे कैसे गवा हमार पंखा? एका तोहरे मुन्ना हमरा मेहरारू के देहे रहन, काहे के देहे रहन भाई? तोरे मेहरारू के देहे रहन? हाँ। कहाँ? अरे मुन्नुआ, अरे लौंडी, कहाँ गा यार? हम देखे लग जात तो कहीं जानता जाते भैंसी के सरिया में लगावे। हाँ, भैंसी के सरिया में लगावे, मेहरारू हमार भैंसी अटे। हे, ज्यादा बोले ना, बता दे रे, ठीक बा? बाबू, वो आज झाँकत हैं सरिया से, वाह। यहाँ पहले। सरिया में लुकानी है। अरे तनी जल्दी चला आवा। का बा? ई पंखा कहाँ दे रहा हो के का? उन्हें दे रहे। का रे मुँह, हमको तो कहो, भैंसी के सरिया में लगाओ जाते हैं, हैं? मुँह लग जाए बांटत गया पंखा गाँव में। अरे यार बाबू, हम कहती पंखा दे है, दिल ना दीन है जौन इतना बम चक्कर है यार तू सब। मतलब तू उल्टा सीधा बोलबू, हाँ? अरे यार। ये ते नालायक रहन, तू नालायक निकल जात क्या? गर्मी लागत रहत, दिन रात का भा? अरे तो गर्मी लागत रहन, हम ना रहे हैं, हम ना लाई पंखा खरीद के? अरे लाए होते फिर जला रहा ना। हाँ, मतलब तू देता दानी होइ गया। अरे हे कल्लू भाई, इतना ना बमका, ठीक है? हियाँ इलेक्शन समय आई गया ना, चोरी चोरी देखी दारू, मुर्गा, गांजा ले लेबे सब। अब मान लो का होती, हमार भाई तोहरे मेहरारू पंखा दे दे यार, तो बड़ा हियाँ बमचा खड़ी कइ दे यार। हैं? मतलब तू बड़का बड़का ज्ञानी बन के बाटू, खरीदे के ना जो है एको रुपया तोरे, बाटे भी ना बताओ तो क्या इस तरह उस तरह। अरे जवन बाबू बोलत हैं, ओके बताओ तो ही। चला ठीक है, लेके जाते हैं। अरे रख, रख। का रखी फिर? जब देता है दान में तो ले जाता है ना। अरे जब खरीदे के जुहाए तो उनका ले जाए, ठीक है ना? अरे तोहका हम ना दी नहीं, जौन ले जाता है। अरे तो मेरे मुंह ए कल्लू। बता देते ही। ज्यादा गर्मी लागत हो, एक आध बर्फ सिल्ली दे दे उनका, रगड़त रहा है। अरे यार बाबू। तो गाँव में मेहरारू पंखा बाँटत गया तू, हैं? हैं? बोल। सुधरबे कि ना आता है? अरे यार बाबू, तू अपने जमाना में क्यों देत रहा बे कुछ? तू जा, ये बड़का ज्ञानी बनाए, मुँह आवा। का बा? मुँह आवा। तू ज्यादा, तू अरे तो हमका का फालतू? पंखवा के लग जाए का? दोनों जनी जौन सहूर है ना।